कहाँ भागत या, रुका। पगलान बाटू का तू एकदम सुबेरे सुबेरे? बेड म नाचत रहबू चारों कइती चकरी अस तू। का बाटे बरबरात हा तू सुबेरही? हम बरबरात है सुबेरे सुबेरे आए? सोवत है लात मार के खाले ठेल दूँ। हमका साफ साफ मना कइ दे, हमार बाप बैठ दे, हम बता देत ही नहीं। हम आपन दूसर कुछ बनवा लेब तख्ता तख्ती। अरे हम तोहका ना लात मारत रहे, हम सपन देखत रहे, वो झगड़ा करत रहे, दुश्मने के लात मारत रहे। हाँ, हम तोहार दुश्मन है ना, जब तू हमका लाते मार खाले ठेलतिया तू। अरे बतावत तो वही, हम तोहका लाते ना मारे हैं, उठा। कहू का घप्प से गिरा भाई। का बा घप्प दे गिरा का? यार नहीं जौन बाटी माई नहीं की हमका। सोवत है यार, लात मार दी खाले हम गिर गए यार। सपन देखत रहे भैया, हम झगड़ा करत रहे सपने में, बिना लाते मारे, इनका ना मारे ही। तू जाना कुछ और ना है, लाठी ना लेके। पता सपने में लात मारे जाते सर। और वो बेड म चकरी है, नाचत यहाँ चाहे कदी बतावा, मुड़वारी ये साथ है, ये से सोवत यहाँ ये। जान तो हम रात भर में घूम जाई थे। हाँ, घूम जात हूँ। टाइम के लगे यार, ये रहा बेकार है यार। कौनो दिन पहले यहाँ पे रह गए ना। अब वो होबे करे। यहाँ खटिया लाग बिछा ला तोरे। अब हमका ज्ञान जिन दे ढेर के, समझू ना है। जा अपन जहाँ तू। ये देख बे लाग का है यहाँ तनी की। देख। ये तनी छिरोरे है बस। हियाँ का छिरोरे यार, तनी देख मसुइया में लाग का। अरे यही सब हो यार, बेटा बताओ नहीं छिरोरे है तो। तेल गरम कर लगावा। भैया, तोरा दुलहिन कहाँ है? अबे सोवत ही हैं तो। अरे तो उठाउबे, खाना उना बनइहे कि ना, तनिक भिंडी उंडी लाई कटिहे उटिहे। उनका हम उठाउब? तो के उठाए? उनका उठाए के मतलब मधु छत्ता में हाथ डाले के बराबर है भाई, नोचे लगी हैं वही। अरे तो मेहरारू तो आई, हम जाब उनका जगावे? हाँ, जा पे उठाए दे ना। डराते रहबे तू ऐसे। इनका कुछ करे धरे के जिन कहा, 8 बज गया है, अबे सोवतिन पड़ी हैं। कहो, ए, उठबू, 8 बज गया, चल के खाना उना बना, सोवतिन रहबू। हमरे बुखार चढ़ा है। बुखार चढ़ा है? हाँ, अब जा बनाई ले खनवा। अरे संझुआ के भले रहो, कैसे तोरे बुखार चढ़? कहो, बुखार उखार तो तोरे ना चढ़ा बा, कले करे आ, तनिको हाथ होता गरमे ना आए बा। अंदर से है बुखार। अच्छा, अंदर से है, वो मेकअप करे बिना ना तोरे बुखार चढ़ा है? अबहीं ना करे, रतिया करे रे मेकअप। वो तो लगता है रतिया कीन मेकअप तोहार। चला दवाई वाई, चाय वाय पी के दवाई खा, ओकरे बाद चला खाना बनवावा साथे। चला ठीक है। हाँ, चल तही आवा। ठीक। अरे साढ़ू भाई, आवा यार। और का हाल रहा? तोहार इंतजार रहा बहुत दिन से यार। आत गए ही भी ना। आवा, आवा, बैठा, आवा। बैठा ले। कैसे साढ़ू भाई, अचानक पार्टी कौन करता है, जौन बुलाया है? अरे, वहीं सब पता चले यार, कि बिना बुलाए यही। और कहाँ रहा था, तो वैसे पता नहीं चला था यार। घर ही रही था। ए, सढ़ुआइन के लिए आया होते हैं। जौन चार ठिकादेलवा यहाँ चिल्लर होए, एक गड़िया पे कहाँ मार थी दू चक्कू। हाँ यार, तोहार इहो लफड़ा है यार, चार ठिकादेला, हाँ, गाड़ी पे कहाँ आवत है। ये भी ना तो अकेल जाए, या तो फिर सढ़ुआइन के लिए आए, चलिए तीन चारों को देलो ला दी। चला ठीक है, बैठा, पानी निकलावत ही। रिया, ए रिया। का बा? तौली ले आवा, भूल गया ही। रुको, लावत ही। दुल्हन कहाँ जाती है? नहाना, तौली दे जाते हैं। तौली हम दे देते, जाए साढ़ू वहाँ पानी पिए निकाला तो। ठीक है। कहाँ भागत या, रुका। बाबा, तो हम सारा इसके भूत निकाल दिया ससुर के नाती। कहाँ भागत या आवा? जौन बहुत रोमांटिक मूड में रहा तू हमेशा तू। चीन्हा ना जाना, बस पकड़ खींचे में तेज बाटू तू। का भो साढ़ू भाई? अरे यार, साढ़ू नहात रहेन यार, उहे तौली दे गए यार, माँ हाथ धोए गई यार, नहावनी में खींच लीस यार। का करे तू तौली लेके गए रहा? अरे दुलहिन के तू तनी पानी दे दे तोका आया, उहे हम तौलिया दे चला गए हैं। हाँ तो मेहरारू समझ के खींच लीस, भले की। पनिया पिया? हाँ, पनिया पी ली। चला ठीक है, आवत ही। रिया, ए रिया। तू तो नहात रहा, कहाँ हियाँ आया? सब तोरी वजह से भा, बताइ देत ही। का भा? जब हम नहात रहे, कहे तौली लिहो, कहे लेके आओ ना तू। घरे पानी दे। पानी दे गई, तहार हाथ समझ के हम भैगरा के हाथ पकड़ के खींच ली नहावनी में। भैगरा कहन जाती हम दे आवा। हम कहती भैगरा कहन जाती दे आवा, तू काहे ना आए पाऊ? बाद में पानी पिए के देतू ना। देर होत रही जे यार पानी पी दे। हाँ, देर होता है, इस काम जिन कर कर बताइ देत ही। चला ठीक है। कहाँ भैगरा? घर में, हाँ। अपने कमरा में ही है ना? हाँ। चला। को ए भगेलू? अरे उठबे यार। का हो भैया? कहती अखिलेश साढ़ू आए हैं, जौन तोका गरियाए रहेन हैं। चला, बहुत सही टाइम पे आया, आज हाथ साफ होइ जाए। अरे यार, हाथ साफ करे के पानी साफ कर सकत है। अरे यार, हमारे कहे के मतलब हाथ के खुजली दूर होइ जाए। खुजली दूर करे के है, डॉक्टर के पास जाबे की? यार, तू समझब्या ना यार। हाँ। मतलब पीट दिए तो सही होइ जाए आज। हाँ, तो वहीं मेरे तो आई नहीं, चला। चला। ले खाए ला, इतना खनवो बचा है। ए, एक रोटी कौने कौने दिन आई? अब खाए ला, पानी पी ला, का करी, खतम होइ गया खाना सब तो। अच्छा, पानी पी के काम चलाई। अब का करबे, कुछ तो करे इनको। ई रोटी के सेंके है ई? लल्लू भैया के मेहरारू। अरे, ऐसे रोटी सेंका जात है ई? हम का करी, हम तो बेलत रहे, सेंकी तो नहीं। बोलावा, कहाँ है लल्लू, तुम बताई तनी के हम। ए लल्लू, हियाँ आओ, बाहर बताओ। ऐसा रोटी सेंका जात है, आय? हमका का बरबरात है? पता ना कान क्या ध्यान रहत है। का भा? को कहतो तोरे मेहरारू तोरे आँखी से कुछ ज्यादा ना प्यार होइ गया है। का बा, तो का इतना जलनिया होता है फिर? जलन होत गया, रोटियां कैसे सेंके यहाँ, देखा पहले तू। सही तो है यार, खाते ना है। मतलब ये रोटी सही है, ये मारे यहाँ निकुरा, आँख मुँह सब बनाए दे यहाँ। उनके सेंके में कमी ना आया है। का करे कमी है? ये रोटी बेलत भौजी रही है, सही बेल ना पाए हैं। अच्छा, भौजी बेल ना पा रही हैं। और का? नाचे न जाने अंगनवे टेढ़ बा, सेंके सहूरे ना, बेलवैया में कमी निकालत है। बेले में कमी रही है, पहले देखता है रोटी के अंदर गेंठड़ा है, एकदम गोल नहीं बाटे। अच्छा, ढेर दिमाग ना लगावा, इस तरह नहीं सेंका जात बा, पूरा आँख मुँह निकुरा सब बना दे, मनई देख के डरा गया रोटी का। गोल नहीं गलत, यहीं पर जला हुआ है, वो जलत ना। फालतू बकतही ना करा, कह देगा रोटी सेंके ध्यान दे वो ये। हाथ सेंक लेवा करे फिरे नहीं, समझे? मतलब सहूर न सिखौबे, ऊपर नहीं हमरे कमी है, आय? तो आ कमी ना, जौन पाए है, ये खाए ले सीधे। भले ही बरे कहीं पहले खाए ला, नीक नीक देख के दे दी खाए ला, तब तो तू बात अरे, जब बदवा में खा तो का जमर रहे, ऐसन लायक दे देबू? अरे, तब जौन बचे हुए लाग दे यही। लावा चावलवा कच्चवा दे दे, वो सान के खाई ली हम। खाए ला अच्छा बुए जौन बा, ना भइयो ना बा। और साढ़ू भाई, मजा आए? एक बात बतावा। का? तू सड़ुआइनिया काहे मारा है? वो हमार मेहरारू है, चाहे मारे चाहे जौन करी। चल, यो ठीक है, ई बता, बिन छुटके सड़ुआइनिया के गरियाया है? तू बहुत बोलत रही। बोलत रही तो बूढ़ा के काहे दांते काटे तू? उन्हों बहुत हमका उल्टा सीधा करें। अरे तुम मारे भैया तू। ये साढ़ू भाई, मारा जिन। तो का हियाँ मारती करे में बोलाया ही तू? बूढ़ा के दाँते करे। अरे, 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 काहे मारता है यार रे? मार डाली। अरे, छोड़ दे। अरे, बूढ़ा का हमारा नाम ना कहे। अरे, रुक जा यार, ए, ए, छोड़ा यार। चलो, रुक जा। तू भी जल्दी रहा। ए, और मार पारे के का? इधर मार। अरे यार, बूढ़ा के नाम ना कहे। अरे, का यार, काटा बीच में, बीच में ना। बूढ़ा के नाम पे गाड़ी शर्मानी कर रहा है। मार, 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 पकड़े, मार। मार बेटा, हमारे बूढ़ा सड़वानी। ए सर, होश में आ जा तू। होश में है हाँ, सारे। तू दारू, दारू पिए, हमको मार। मार, दारू पिए। अरे, हमारे बूढ़ा ना, ना, कहते बसा। अरे, छोड़ दे यार, जाए दे। क्या छोड़ दे यार? ना, छोड़। मत मार दे साले। ए सालू, तो देख ले। अपने घरे जौन बुलाए, दारू पिया, मारत है ना। अरे भैया, बचाए ला, हमरे सालू मार दे हमका। अरे बचाए ला। तोहका बताओ, बताओ तोहका। ए, साले, मजा रापट देखा था, रुक। अरे, तोहका रापट ना देखा था, रुक जा। हाँ। कहा था, अगर अबकी मुर्गा कटवउबे ना, तब अउबे हम। अरे, इनका, अरे, मुर्गा हम खियाब। अरे, बूढ़े दाँते काटेन, सरुआनी गरियान, सारे नहीं के भाग जाया। चला मारे तो भाग गा है वो।